अरे हे भइया लोग, अरे देखो हमरे लोग उड़न खटोला पर बैठ के जाइत है हो। पहिले जमाना में ना, पुरनके जमाना में ऐसे राजा महाराजा लोग उड़न खटोला पर बैठ के उड़त रहे। नाही हो भइया लोग, राजा महाराजा खाली नाई, परी वरी लोग भी उड़त रही। अरे उड़न खटोला के नाम आप लोग सुने होबो जरूर आजी बाबा से खिस्सा कहानी में। हे सुखे भइया, अरे बहुत नीक रहत रहा होई पहिले जमानवा के मनइयन के नई, न पेट्रोल लागे, न क्लच, न गियर दबावे के परे, न कछु। काहे, अब पंचरो पंचरो तो नाई बनवावे के रहत रहा, जब उड़न खटोला से बदरे मुड़े। हाँ, हाँ, भौजी लोग सही दिमाग लगाए हिउ। ये अमृता। हाँ, हाँ, बोलो। अरे, अपने वीडियो देखा वालन का बताई दियो कि प्लान कैंसिल होइगा, हनीमून में नाई जाइत है। जहाँ जात हो तहाँ बताई दियो ना। हे भइया लोग, हनीमून कैंसिल होई गए, काहे से ई कि दोनों दीदी जौन सथवा जाती बाटी, एनहु लोग तैयार होई गई, तो हमरे लोग का प्लान कैंसिल होई गए। हनीमून मा नाई लइके जइहें हमरे हस्बैंड। बजट नाई रहा, यसमे गवन लाए तो रुपया पैसा बचले नाई है, जनते हो बड़ा कंजूस है, हम यही है, चुप्पा है। अरे यार, तुहैं ई कुल कहे के थोरो ना कहन है, काहे बेइज्जती करत हो हमार? जौन कहन है उतना कहो। तो आपे बताई दियो ना। अरे भइया लोग, लइ जाइत है लखनऊ वाटर पार्क में, इनके लोग का गर्मी बहुत परि गा है, वहीं नहइहैं। ओ भइया, नाई बजट रहा हनीमून मनावे, का करी मर्दे, जैसा तोहरे लोग नाई मनायो बहुत जने, ऐसा हमहू के जान लियो, का करी यार। अरे अपना नाई मनवायो तो का सभै ऐसे होइहैं? ऐसन कहत हो कि जान परे कि सभै ऐसे तोहरे ही कहत है। अरे तू तो एक दाईं आप कहबू, एक दाईं तोहरे तोहरही। अरे का करी? हे वीडियो देखा वाले भइया बहिनी लोग, पहली पहली बाजी जाइत है वाटर पार्क। यही नाते भौजी लोग तोहरे लोग का सथमा लई चलित है, बिना तोहरे लोग के मजा ना आवत। हे भइया, काहे हँसे, गलत कहन का? मने वो सुखिया भइया हुआ, गलत कहबू तो जुरती न हँसिहैं, अपना होशियार मेहरारू पा है ना ही नाते। अरे क्वार्टर पार्क नाई कही जात, वाटर पार्क। तो ई खाली लखनऊ में है भइया, और नाई कहूँ है? ये हलिया, ये कहूँ और जावा चाहत ही। ये हर बड़े शहर में है वाटर पार्क। तो भइया वहमा क्वार्टर वाटर लेबो? नाही, क्वार्टर पार्क तू कहत हिउ, अरे उ क्वार्टर लेवे वाला नाई हुआ, पानी भरा रही वही में नहायो। हाय रे दादा, ई बहुत मौज आई भइया, छक्का छोड़ के नहाई लिया। अरे उ फ्री फंड के थोरो ना नहाए खाए, पर्ची कटी, अपन अपन पर्ची बनवाओ तब नहाए के मिली अंदर। हे बाबा, माई परे जाए दादा, ऐसे बढ़िया तो अपने गाँव के पोखरवा है हो। सही बात है दादा, पैसा दई के नहाए के परे तो गड़हा गुड़ही पोखरा ताल तूली तो नीक। अरे दीदी लोग, मजा आई, नहाई लिया जाई, जैसे नहरिया में नहात रहन छोट रहन, वैसे वहू में नहात झपकैया मारी मारी। बढ़िया जोड़ी लागी गा है तीनों जनी। अरे बड़की भौजी और चौर मुसुक्कन भौजी होती तो चार चांद लागी जात। अच्छा सुखे भइया, अरे कहेन अपने जेठानी से कि सुखे भइया कहिन है लखनऊ चलो सभै और चलो वाटर पार्क में घुमाए लाई। फिर कहू घुमाए लाई, हमें घूमी नाई जात, नहाई धोवे जावा जात है। अरे घूमी लिहो, एंजॉय कई लिहो, ऐसन बात नाई है। हाँ ना, ये बस सनकि जाओ, वो बात का बतंगर बनाओ। नाही भइया, काहे जौन नीक चीजिया बतइबो, काहे सनकब? तब भइया जानियो, अरे तो कहन जब जेठानी से कि चली चला, लखनऊ कहत है भइया लइ चले का, तो कहीं अरे वो हनीमून मनावे लइ जात है, कहत दुइये परानी खाली जा नाय। तब सुखे भइया, अरे हम कहन दादा वो टार दिहिन, कैंसिल कई दिहिन, कहिन कि चलो और भौजी लोग का लइ लो, मजा आई, वहीं चलो नहायो खोरे सभै। तो कहत ही, ये दादा, कहूँ धरम वरम वाले जगही पे लइ चलता गया जगन्नाथ, अयोध्या, अयोध्या जी, तो डुबकी मारी मारी नहायु लीत, वहमा नहाए से कौन फायदा मिली? अरे तो देख देख चले वाटर पार्क, भौजी लोग एंजॉय कई का, तब चले बताए उनके लोग का, और बड़की भौजी काहे नाई आई? हे भइया, बड़की जिज्जी का तो हम नाई बताए पाइब। अरे बड़की जिज्जी के पेचिस परत है और पेटो झरत है। हम कहे रहन चली चलो, कहीं नाई जाए पाइब, के दौड़ दौड़ बहरे जाई वहाँ। अच्छा, ई बताओ अमृता, तू वाटर पार्क में कब्बो गए रह्यू कि नाई? अरे नाव आव सुने रहन, लेकिन तो अब नहाए धोए नाई है कब्बो वहमा। और नमवा तो सुनले है वाटर पार्क के। हे, तू तो नमो सुने ही हो, हमरे लोग तो आज सुनेन है नाव गाँव अकर। हे लखनऊ वाले भइया बहिनी लोग, आइत है वाटर पार्क में, मिले वहीं। आओ आपो लोग वाटर पार्क में नहाई लियो। हे सुखे भइया, खाली वाटर पार्कवा में खाली हमरे लोग नहाब कि औरो केउ रही? अरे वो काहे, जेकरे पैसा रही तही नहाई। वकील तो भइया इहे कष्ट के बात है दादा कि पैसा दई के नहाओ हो। हे चलो के जाने योगी जी मोदी जी फ्री में करे हुआँ, नहाए के मिल जाए। तोहरिया सब भौजी लोग जहाँ जाइलू तहाँ फ्री में हेरैलू कुल चीज। अरे के जाने अब की गर्मी की छुट्टी मनावे करती फ्री करे हुआँ, सही बात है। तब तो सुखे भइया वाटर पार्कवा वालन के बड़ा कमाई होत होई। हे सुखिया भैया, अरे तुहू एक ठो वाटर पार्क खोल लियो अपने गौवा मा। उहे तो हमहू सोचित है, इतना खेत बारी है, एक ठो खोदाए डारे पोखरा। अरे भौजी लोग, चलो देखो हुआँ केतना केतना सिस्टम होत है, काव काव होत है। करोड़पति, अरबपति, खरबपति है जे, तेकरे मान का उ कुल है। 20 बीघा हमरे खेत है, चली 1 बीघा खोदाए डारी। अरे काहे कौनो गलत सलाह दियत ही, जिए खाए कत्ती कुछ करही के परी। हाँ, तो उहे बिजनेस रहि गए कि वाटर पार्क बनवाए दी नहीं। और के नहाई गौवा में? हम खोदाए देब तो जाके सारे गड़हा पोखर में नहाई लीहैं, तोहार वाटर पार्क वैसे रह जाई। हाँ, देख भैया, पहुँची गए लखनऊ। अरे वाह दखिनहा भौजी, बड़ा बढ़िया गेस लगायू, कैसे जानी गयू? अरे कैसे जानी गई, ऊंच ऊंच बिल्डिंग देखत ही और कैसे। हो देखो, एक मिला आइसक्रीम खात है। यही कुल से जानी जाइत है भैया कि सहर आई गए। यह बिल्डिंग देखी का आइसक्रीम खात देख लियो तो जान गयू शहर में आइ गए नहीं। अरे या तेरे को मेरे को भसवों से पता चली जाता है। देखो, लिखा है, उत्तर प्रदेश की राजधानी लखनऊ में आपका स्वागत है। देखो, पढ़ी लई गई। हाँ, हाँ, थोर थार गनीमत है, पढ़ी वढ़ी लियत ही। चलो भौजी लोग, पहुँच गयू। हाय रे दादा, अब नहाए के मिली छक्का छोरी काय। बकिर तो बाऊ पैसो लागी सुनित है। हाँ दादा, नहाहू धोहू पैसा दियो। अरे चलो ना दियो, अब की बार हमरे तरफ से फ्री में नहाई लियो। अरे वाह।